के जब कभी भी घर से डड़ियाओ तो ओकर पल्लू हमेशा पकड़े रहो, एको मिनट निगाह से गाफिल ना होए। ई बात तुम्हें समझाए ना कि ना समझाए ना आए? तब बूढ़े बुजुर्ग के बात एको सुने के तैयार ही ना होबो, तो ओपे ध्यान देबे ना करबो, नौटंकी दुनिया भर के बगरबो। भैया, बूढ़े बुजुर्ग के कभी ना कभी बात सुने के चाही। कौनो बूढ़ बुजुर्ग कुछ कहे तो ओका तुम्हें सुने के चाही, ध्यान दे के चाही कि हाँ, अच्छे खातिर समझावत हमें। अरे हमार काका, तार कुल बतिया मानत रहे हम, लेकिन दोनों परानी मंदिर गए दर्शन करे तो कहिस हमार चप्पलवा तू रखावा करो, अब दर्शनवा कई आई, तब हम आई, तब तू जाओ दर्शनवा कई आयो। अरे हमार काका, हम ओकर बैठा चप्पलवा रखावत रहे काका, उ वैसे केहू संगरी निपट गई हमार काका, बहुत बड़ा धोखा दे गई हम, हमार तब सबके ऊपर से भरोसा उठ गया, दई दुनिया सबके ऊपर से। हाँ काका, इतना बड़ा धोखा देके गई कि हमार सबके ऊपर से भरोसा उठ गया काका, हम बताई देइत है। गजब होई गे, बताओ, चप्पल के चक्कर में हियाँ तू मेहरारू से हाथ धोए बैठो। अरे चला जा ससुरी 100-200 के चप्पल, तो तहार का बगत जाता? कम से कम तहार मेहररुआ तो बचाई लेते मेहररुआ का। जा बच्चा, बुद्ध विवेक एको कामे नहीं करत, तहार इस्तेमाले नहीं करबो पे, बूढ़ पुरनिया कहा सुनबे नहीं करबो। का कहे कुछ एको दिमकवा कामे नहीं करत है सारे कहीं। अरे कम से कम मेहररुआ तो बचाई लेते हो। अरे नाई काका, चप्पलवा बहुत महंग रहा काका, बाटा कंपनी के चप्पलवा रहा काका, 1499 रुपये खरीद के दिहन ना काका, वही लालच में हम आ गए ना काका। हम कहन चप्पलवा महंग है, केहू टार न ले, एही नाते हम रुक गए। ई चप्पलवा के नाते आज ई दशा होई गए हमार काका। हमारे में तनिको गलती ना है काका, का करिए, मेहररुआ छोड़ के चली गई। तू हो एकदम बौरहा है, का कहे तू है, मंदिर मस्जिद कहूँ जाते मनई, तो भगवान में दिल दिमाग लगावे खातिर जात है। अब तू एक निगाह भगवान पे लगाए हो, एक ठो चप्पलवा पे लगाए हो, तब का करबो? भगवान कहियो चप्पलवा रखाओ, मेहरारू का करबो? बैठ के चप्पल रखाओ, कौन का मेहरारू के? हाँ, जब पाप मन में बसा है, मन मोर महुआ चित्त भुसैले, तब भगवानो कहत है। अब तू भुसैले में बैठा रहा, तू मेहरारू लड़का पसपुरानी जरूरत ही का है? अरे काका, अब हमें और ना दुखी करो, ना हम ही लागे जाए खुदकुशी कर लेब, हम हमें धरती में ना रह के। एक तो हमार मेहरारू ही जाड़े हमें छोड़ के भाग गई एक दूसरे के लइके, और तू काका और हमरे जले में नमक छिड़कत हो काका। कम से कम हमें थोड़े सुकून से रोई गाय ले दियो, रोई गाय ले तनी हमरे जियरे के तिहा हो जाए, संतुष्टि मिली कुछ हमें। तकलीफ तो बराबर जिंदगी भर नाई है, लेकिन जौन परा है तौन खियावे देबो मैं, जाओ अब तोरे सब यहाँ से। नाई, नाई बच्चा, मरे गिरे के बारे में ना सोचो, बहुत बेवकूफी है ई। जैसे तुम्हें केहू के ऊपर शंका हुए या आवाजाही रहा हुए या फोन फान से बात होत रहा हुए, तो बताओ, हमरे सबे कोनो जुगाड़ भिड़ाई। तो इसका पता मेहररुआ तहार मिलिन जाए ना, तुम्हें तकलीफिया हुए जड़वा भर। और नाई तो भाई, दुख तो तुम्हें अकेले काटे परी है का, ई तो बांटी नहीं सकत तोहरे ऊपर। हम नाई जानेन काका, जब से गवन हमार आ है, तब से हम एको दिन खती घर छोड़बे नहीं किहन। गांव भर मनइन के आवाजाही पाबंदी लगाए दिहे रहन, केहू नहीं आवत जात रहा। जेसे बातचीत होत रही घर के बहरे, घर से कौनो यारी दोस्ती नहीं रहा केहू से काका। तब कैसे कही दी केहू के ऊपर शंका है? हम बहुत ज्यादा ओका मोहात रहेन, अपने जियर से ज्यादा मोहात रहेन ओका। एक नाते में बहुत तकलीफ है, तुमसे हम काव बताई। बस यही तो चूक किया है बच्चा, जैसे मेहरारू लइका आओ त हरदम ओकर रखवारी करे खातिर ना बैठा रहा, चौबीसों घंटा निगाह तताए रहबो, मुँहे ताका करबो हरदम, लाइक ओकर एक ठो कमरा में करियाए देबो बस खत्म। तब का करे, तब का करे? आखिर सबका आजादी चाही खुले में सांस लिए। ऊ भी गई रही होई, ऊ तोहरे आदत से, तोहार आदत उहे रहा, यही के नाते ऊ तोहरे पिछुआड़े पे लात मार के निकरी गई है। हाँ भैया, सही कहो, जब ये 24 घंटा घर से बाहर नहीं निकलत रहे, हमेशा ततियाए रहत रहे मुँह पे, हमेशा उनका घुर घुर तकते रह जात रहे, हरदम रखवारी पेले रहबो, तब का करी? यही के नाते ऊ तुम्हें छोड़ के गई है, और कौनो बात नहीं है बच्चा, यही के नाते। अब रोई धोई बंद करो और पता लगाओ, केका लेके गई है ऊ, के ई मेर काम कर सकत है। पता लगाओ, कौनो हिसाब से ओका वापस लेके आवा जाए। तोहार दुख हमसे देखा नाई जात है, एकदम करेजवा तक सालत है, आत्मा भक भक बरत है। काव कह दी, कुछ कहा सुनत बात नाई है। अरे काका, जो ई मेर होई जाए तो राम और राम कही तो तोहार गोड़वा धोए धोए जिंदगी भर पीत, तोहार ई नेकी कब्बो भुलाइत नाई काका। अरे हमार काका, तोरे मरे के बाद हम मूर्ति बना के तोहार रोज संझा सुबेरे पूजा करी, रोज जल चढ़ाइत काका। अरे, अरे बच्चा, रहा दियो, रो ना, गोड़ ना पकड़ो, खाली ई पता करो, केका लइके भाग है ऊ। ये पूरे इलाका के चाहे जे हुई, पूरे बड़ा जिला के हमार जिम्मेदारी है। अगर केहू यहाँ का लइके गा है, तो तहार मेहरारू तुहें मिलके रही, चाहे धरती पलट दिए पड़े हमें। हमार नाम घमालू प्रसाद प्रजापति ऐसे नाई है। हाँ बच्चा, गोड़ छोड़ दियो, खाली तू बस इतना पता लगा के बताई दो, बाकी सब हमरे सब काम कर लिया जाए, तुम्हें कोनो चिंता नाई है। हाँ तो बहिनी भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो का लाइक कर दिहा, चैनलवा सब्सक्राइब कर दिहा, और JS viral video है चैनल के नाम हमरे, तनी सपोर्ट कर दिहा भैया लोग। मेहरारू का लइके जब कभी भी घर से डड़ियाओ तो ओकर पल्लू हमेशा पकड़े रहो, एक्को मिनट निगाहे से गाफिल ना होए दे। ई बात तुम्हें समझाए ना कि नहीं समझाए ना? आए तब बूढ़े बुजुर्ग के बात एको सुने तैयारे ना होबो, तो ओपे ध्यान देबे ना करबो, नौटंकी दुनिया भर के बगरबो। भैया, बूढ़े बुजुर्ग के कभी ना कभी बात सुने के चाही। कोनो बूढ़ बुजुर्ग कुछ कहे तो ओकर तुम्हें सुने के चाही, ध्यान दिए के चाही कि हाँ, अच्छे खातिर समझावत हमें। अरे हमार काका, तार कुल बतिया मानत रहेन हम, लेकिन दोनों परानी मंदिर गए रहेन दर्शन करे, तो कहिस हमार चप्पलवा तू रखावा करो, अब दर्शनवा कई आई, तब हम आई, तब तू जाओ दर्शनवा कई आयो। अरे हमार काका, हम ओकर बैठा चप्पलवा रखावत रहेन काका, ऊ वैसे केहू संगरी निपट गई हमार काका, बहुत बड़ा धोखा दोई के गई है हमें। हमार तब सबके ऊपर से भरोसा उठ गया, दई दुनिया के सबके ऊपर से। हाँ काका, इतना बड़ा धोखा दे के गई कि हमार सबके ऊपर से भरोसा उठ गया काका, हम बताई देइत है। गजब होई गे, बताओ, चप्पल के चक्कर महिया तू मेहरारू से हाथ धोए बैठो। अरे चला जा ससुरी, 100-200 के चप्पल तो तहार का बगत जाता है, कम से कम तहार मेहररुआ तो बची रहत, बचाई लेते मेहररुआ का। जाओ बच्चा, बुद्ध विवेक एको कामे नहीं करत, तहार इस्तेमाले नहीं करबो पे, बूढ़ पुरनिया का सुनबे नहीं करबो, काव कहे कुछ एको दिमागवा कामे नहीं करत है सारे के। अरे कम से कम मेहररुआ तो बचाई लेते हो। अरे नाई काका, चप्पलवा बहुत महंग रहा काका, बाटा कंपनी के चप्पलवा रहा काका, 1499 रुपये खरीद के दिया ना काका, वही लालच में हम आई गए ना काका। हम कहन चप्पलवा महंग है, केहू टार न ले, यही नाते हम रुक गए। ई चप्पलवा के नाते आज ई दशा होई गए हमार काका। हमारे में तनिको गलती ना है काका, का करी अब, मेहररुआ छोड़ के चली गई। तू हो एकदम बौरहा है, काव कहे तू है, मंदिर मस्जिद कहूँ जात है मनई, तो भगवान में दिल दिमाग लगावे खत्ती जात है। अब तू एक निगाह भगवान पे लगाए हो, एक ठो चप्पलो पे लगाए हो, तब का करबो? भगवान कहीं लियो चप्पलवे रखाओ तू, मेहरारू का करबो? अब बैठ के चप्पल रखाओ, कौन काम मेहरारू के? हाँ, जब पाप मन में बसा है, मन मोर महुआ चित्त भुसैले, तो भगवानो कहत है। अब तू भुसैले में बैठा रहा, तुम्हें मेहरारू लड़का पसपुरानी जरूरत ही का है? अरे काका, अब हमें और ना दुखी करो, नाहीं हम ही लागे जाए खुदकुशी कर लेब, हम ये धरती में नाहीं रह के। एक तो हमार मेहरारू यही जाड़े हमें छोड़ के भाग गई एक दूसरे के लइके, और तू काका और हमरे जले में नमक छिड़कत हो काका। कम से कम हमें थोड़ा सुकून से रोए गाए लिए दियो, रोए गाए लिए तनी हमरे जियरे के तिहा हो जाई, संतुष्टि मिली कुछ हमें। तकलीफ तोरा भरी जिंदगी भर नाई है, लेकिन जौन परा है तौन खियावे देबो मैं, जाओ तोरे सब यहाँ से। नाई, नाई बच्चा, मरे गिरे के बारे में ना सोचो, बहुत बेवकूफी है ई। जैसे तुम्हें केहू के ऊपर शंका हुए या आवाजाही रहा हुए या फोन फान से बात होत रहा हुए, तो बताओ, हमरे सभे कौनो जुगाड़ भिड़ाई। तो इसका पता मेहररुआ तहार मिलिन जाए, ना तुम्हें तकलीफिया हुए जड़वा भर। और नाई तो भाई, दुख तो तुम्हें अकेले काटे के परी है का, ई तो केहू बांटी नहीं सकत, तोहरे ही ऊपर है। हम नाई जानेन काका, जब से गवन हमार आ है, तब से हम एको दिन खती घर छोड़बे नहीं किहन। गाँव भर के मनइन के आवाजाही पाबंदी लगाए दिहे रहन, केहू नहीं आवत जात रहा। जेसे बातचीत होत रही घर के बहरे, घर से कौनो यारी दोस्ती नहीं रहा केहू से काका। तब कैसे कह दी केहू के ऊपर शंका है? हम बहुत ज्यादा वका मोहात रहन, अपने जियर से ज्यादा मोहात रहन वका। एक नाते में बहुत तकलीफ है, तुमसे हम काव बताई। बस यही तो चूक किहो है बच्चा, जैसे मेहरारू लइका आओ तब हरदम वकर रखवारी करे खातिर ना बैठा रहा, चौबीसों घंटा निगाह तताए रहबो, मुँहे ताका करबो हरदम, लायक वका एक ठो कमरा में करियाए देबो पशु घतन, तब का करे उ? तब का करे, आखिर सबका आजादी चाही खुले में सांस लिए। ऊ बिगड़ रही होई उ तोहरे आदत से, तोहार आदत उहे रहा, यही के नाते उ तोहरे पिछुआड़े पे लात मार के निकल गई है। हाँ भैया, सही कहो, जब ये 24 घंटा घर से बाहर नहीं निकलत रहे, हमेशा ततियाए रहत रहे मुँह पे, हमेशा वही का घुर घुर ताकते रह जात रहे, हरदम रखवारी पेले रहबो, तो का करी, यही के नाते उ तुम्हें छोड़ के गई है, और कौनो बात नहीं है बच्चा, यही के नाते। अब रोइब धोइब बंद करो, पता लगाओ केका लइके गई है उ, के ई मेर काम कर सकत है। पता लगाओ, कोनो हिसाब से ओका वापस लइके आवा जाए। तहार दुख हमसे देखा नाई जात है। एकदम करेजवा तक सालत है, आत्मा भक भक बरत है। का कहि दी, कुछ कहा सुनत बनत नाई है। अरे काका, जो ई नियर होइ जात तो रामो राम कहित, तहार गोड़वा धोए धोए हम जिंदगी भर पीत, तहार ई नेकी कब्बो भुलाइत नाई काका। अरे हमार काका, तोरे मरे बादो हम मूर्ति बनाए तोहार रोज संझा सुबेरे पूजा करी, रोज जल चढ़ाइत काका। अरे अरे बच्चा, रहै दियो, रो ना, गोड़ ओड़ ना पकड़ो, खाली ई पता करो केका लइके भाग है उ। ये पूरे इलाका के चाहे जे होई, पूरे गोंडा जिला के हमार जिम्मेदारी है। अगर केहू यहका लइके गए है तो तहार मेहरारू तुम्हें मिलके रही, चाहे धरती पलट दिए पड़े हमें। हमार नाम घमालू प्रसाद प्रजापति ऐसे नाई है। हाँ बच्चा, गोड़ छोड़ दियो, खाली तू बस इतना पता लगा के बताई दियो, बाकी सब हमरे सब काम कर लिया जाई, तुम्हें कोनो चिंता नाई है। हाँ तो बहिनी भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लागे तो वीडियो का लाइक कर दिहा, चैनलवा सब्सक्राइब कर दिहा, और जे में वायरल वीडियो है चैनल के नाम हमरे, तनी सपोर्ट कर दिहा भैया लोग। पुलिस के परीक्षा दिहन, पुलिस के, यूपी पुलिस के, और जैसे वर्दी पायन, पहिला खर्चा भत्ता भरे बनी, लई जाए थाने में उ कुटाई कूटब, उ कुटाई कूटब कि देही बार नहीं जामी। लई जाए थाने में उ कुटाई कूटब, तोहार भूसी छूट जाई। बस वही आगे तू सुधर जाबो। अभी जतना तुम्हें बौराए को, उतना तू बौराई लो। अरे पहिले रिजल्टवा तो आवे दियो, पहिले से बौरान घूमत हो, और तू कहूँ वर्दिया पायु गो, तब तू कुछ हमार नाई उखाड़ पाइबो। पुलिस उलिस का हम डेराइत ना है, पुलिस उलिस का सिकंदर जेबिया में धई के घूमत है, और एक दो ठो नाई, ऐसे 10-10 ठो का धई के घूमित है। नौकरिया खाए ले, तोहार खाए ले, कुछ ना कर पाइबो, कुछ ना कर पाइबो। हमार पावर हमें दिल्ली से मिलत है, सोझे दिल्ली से मिलत है, और डीएम एसपी कप्तान तू हो जाबो, तब तू कहूँ हमें खाए ना लेबो। हम पटीदार होई, आधा हिस्सेदार होई, हमार रोंग तू ना टेढ़ कर पाबो, आधा आधा हिस्सेदार होई, तोहार पटीदार होई, आधा आधा हिस्सेदार होई। अब आए हो तू हमें पुलिस का धमकी दिए, तोहार भूसी छोड़ाई अब हम भूसी, और तू आए हो हमें धमकी दिए, भाग जाओ यहाँ से, नहीं बड़ी मार मारब, बड़ी मार मारब, भाग जाओ यहाँ से, बहुत मार मारब, भागो। ए बदलुआ, बंदूक उठाए ला तो इस सारे मार यही लागे छितराए उतराए जाए, बहुत बोलत है ससुरा। उठाए ला बंदूक तो मार दे, खोपड़ी पकड़ छितराए जाए, खोपड़ी उपड़ी, बहुत बोलत है ससुरी। हाँ भैया, लियो, मार दो सारे, बहुत ज्यादा ही अंग्रेजी बोलत है, अंग्रेजी बोलत है तोरे सामने। लियो बंदूकिया दाग दियो सारे तो, कचुआ आया था भाई। रुका रहा बात तो, यही लागे सब बात आज यहीं खत्म हो जाई। मार दे गोली सरऊ, आज खोपड़ी फाट जाई तो आज यहीं आज सब बात खत्म हो जाई। अरे रे नीबर, ई तू का करे लपियान हो? हथियार नीचे करो, हथियार नीचे करो, जल्दी नीचे करो, जल्दी। देखो सार, अभी नहीं सुनत है, नीचे कइ लो ससुरो, नहीं तो तोहार जिंदगी खराब हो जाई, पूरा नात बात घर रिश्तेदार परेशान हो जाबो जेल में चक्की पीसत पीसत। नीचे कर बंदूक, जल्दी नीचे कर। नहीं, नहीं काका, तोहरे बीच में ना हम रही, चाहे धस जाई, ओकर तोहरे बीच में ना आज, ने सार का हम दाग देब, इनकर खोपड़ी खोल देब, तब्बे हम मानब आज। नहीं, नहीं, नीबर भैया, तू हमें बताओ, हथियार नीचे कइ लो, हम यही लागे 2 मिनट में तोहार निपटारा कराई देथन। हमें बताओ का मैटर है। पटीदार हो नास तोरे, अब सिप कट मर जाब दोनों जोन है। हमें बताओ, 2 मिनट में अब हम निपटारा कराई देथन। बताओ हमें बात बताओ, का बात है? हाँ भैया नीबर, जब मुँह से बात होत तो मुँह से बात करे के चाही, हरबा हथियार नाय उठावे के चाही। बौराई जात हो तू तो 2 मिनट में एकदम धपाई के। काका, ये बर्दाश्त के सीमा एकदम पार कर चुका है और इन्हें हम छोड़ब ना, ये का जान लो। अगर ये सीमा ना क्रॉस किए होते तो हम हरबा हथियार ना उठाई। ये एकदम सीमा क्रॉस कर दिए, हमरे बर्दाश्त के एकदम सीमा क्रॉस किए हैं, तब हम हथियार उठाए हैं। नाहीं, नाहीं निबर भैया, हमहूँ सेती मा उन्हें छोड़े के नाहीं कहित हन। अब एकर मतलब ई नाहीं कि उनके जनवे लइ लियो। अब जैसे पटीदार हुए, गाँवे बगावे जौन है लड़ भिड़ के आपन मन मनसावन पूरा कइ लेत हो, अब मार डरबो तब कैसे लड़बो भिड़बो बाबू? पटीदार का जान से नाहीं मारे के चाही बाबू, जब बगले रहिहैं तो लड़े भिड़े कामे आइबो बाबू, माना करो बात। अरे सानी रहते हो बाबू चिरौंजी लाल, तू तो मर्दम हरदम मजाके करत हो। यहाँ मारपीट कतल पर बात आई रहा, तुम्हें हरदम मजाके सूझे रहत है, एकदम बकचोदे आदमी हो यार तू का। अरे कहूँ झूठे थोड़ो ना कहित है पेरई काका, तू नाहीं जनते हो ई कुल बतिया। उत्तर प्रदेश के ग्रामीण क्षेत्र मा पटीदार यही खत्ती होत है। उनके बढ़े पर, उनके कार लावे पर, उन पर मोटरसाइकिल लावे पर देख के जर मरत है, यही के नाते पटीदारी नाहीं खे पावत हैं। खाली पटीदार एक काम शिद्दत से करत हैं, झगड़ा लड़ाई, और कौनो काम जौन है बरोबरी के नाहीं करते हैं। झगड़ा लड़ाई एकदम बरोबरी के आर पार के करत हैं। उ कुल बात छोड़ो, अब हर मुद्दा प आओ और कहो सिकंदर और नीबर बाबू, तोहरे कुल का मैटर चलत है, ई कुल बताओ। और काहे मरे प उतारू होई गए हो? का बाझा तोहरे सब मा? दोनों जने पटीदार हो, आपस में मिलजुल के रहे के चाही, तो तोहरे कट्टा बंदूक उठाए के दागे के बात करत हो। बताओ का बात है? काका, ये अत्य किया है, अत्य। अब इनके अत्य हमसे बर्दाश्त नाहीं होत है। ये आपन गाय लायक हमरे मुहार बांध दियत है। अब बताओ, ये कौनो बात हुए? और उ घूम घूम आए के हमरे दुआरा जौन है लैट्रिन बाथरूम करत ही गायन के, तो ई बर्दाश्त करबे हम? ई ना बर्दाश्त करबे, बिल्कुल ना बर्दाश्त करबे। इनके गाय दूध ये नहीं दिए और जौन है नुकसान हमरे दुआरी करे। कहो सिकंदर, तोहरे इतना खेत खलिहान है, कहूँ तू अपने गाय के लायक नाहीं बांध पउते हो, काहे ये नहीं दुआरी पे लायक बांधत हो और खाली रेड़ करत हो, झगड़ा करे जड़ हेरत हो? काका, ये साफे साफ झूठ बोलत है, यम्मा यक्को अक्षर नाहीं सही है। रसरी उठाई लो, चलो धई दो, चलो देख लो, हमरे मुहार जितना खूंटा गाड़ा है, कुल मुहारे गाड़ा है। ये साफे साफ झूठ बोलत है। नाहीं काका, सिकंदर झूठ बोलत है, ये साफे साफ झूठ बोलत है। खाली खुटवे इनके जमीनिया में है, खाली खुटवे इनके जमीनिया में, बकिया गइये भैंसे जौन ही कुल आए के इनके दुआरो हगत मूतत ही, छिचिया लेदर मचावत ही। खाली खूंटा इनके जमीनिया में, जाके हमरे दुआरे बैठ के हगत खात ही। तो बताओ, ओका खत्ती हमरे का करी? ओकरे बाद कई बाजी इन्हें समझाएन, लेकिन ये माने तैयार ना है। इनके नाते जौन हम आपन दुआरा मुहारा साफ ना रखी, काका लोग बताओ। कहो सिकंदर, जब तोहरेन के घर आमने सामने है, तो खुटवा चार छह हाथ और वहर गाड़ देबो, तो कुछ तोहर बगत जात? नाई काका, तू असली का बतिया जनते ही नाई हो। उ खुटवा चाचा 30 साल से वहाँ गाड़ा है, ओका हम छेड़छाड़ करबे ना कियन, हमरे बाप दादे ओका गाड़ी ना, ओका हम उखाड़े थोड़ो ना जाबे, वहीं बांध दिए था। जैसे बंटवारा के पहले से खूंटा वही टाइम गड़ा है, तो ओका हम काहे जाई उखाड़े पखाड़े भाई? जे बंटवारा किया है, ते अपन किया है, हम काहे जाई? वहीं बांध दिए था, चौवा चारा का करी आखिर? तो ओका खत्ती ये काहे गरमात हैं, इतना बंदूक लेके आए हैं? अरे, कौनो जरूरी है दादा, कहीं ना सरसोईया लादो तो सरसोईया लादबो। जब बंटवारा होइगा दोनों जनी का, तो आपन जौन है गाय भैंस दोनों जनी आपन अपने हिस्सा में रखो। अब कौनो जरूरी है कि जहाँ जौन गाड़ा रहा वहीं वो गाड़ा रही? आपन अपने हिसाब से जौन है मैनेजमेंट कर लियो आपन दोनों जनी। और का जरूरी है दोनों जने आपस में लड़ो भिड़ो जौन है? यका कुल मामला ही कुल रफा दफा करो, खत्म करो बात कुल ये। सिकंदर, ई कुल बात खत्म करो, अब एका समझाए देथन तुम्हें, हमसे बुरा केहू होई नहीं। अब तो ई तू जबरदस्ती बतवात हो काका, जैसे ऊ खुटवा वह पुश्तैनी गाड़ा है, तो वह गाड़ा रही काका, ऊ हटी वटी नहीं। और ऊ खुटवा बात रही तो ऊ खुटवा हमरे लिए शुभ है, और वही में हमार भैंसिया 5 साल से बियाती तो खाली पड़िया पड़िया बियाती, तो वही के नाते ऊ खूंटा ना यहाँ हुई ना वहाँ हुई, जौन जहाँ पड़ा है तौन पड़ा रही काका। अब बात कही ढेर ना करो। अब वका तो अलगट्टे हम कह ना पाइब काका लोग, इनके जौन मना करे तौन ये करे, हम कुछ ना कह पाइब। अरे तो नास वही खुटवे खत्ती लड़कट मर जाबो रे। हे बेटउआ, जा दरखना लेके आवे लागे, खुटवा उखाड़ के हम बहाई दी कुल, यही खत्मे हो जाए बवाल। लेके आओ, जा, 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 दौड़, जा, दरखना लाओ, यही लागे हम खोद दियो का, ले आओ। हाँ, सारे नहीं के वही नाते नाय रहाइस होते। नास तोहार भैंसिया राखा चाहत हो कि तोहरे अपने आप का राखा चाहत हो? जा बेटा, ले आओ तुरंत दरखना लेके आओ, खोद के बहाई का, बवाल खत्म होए लागे। जाओ बाबू, दरखना लेके आओ, यही लागे कुल बवाल खत्म हो जाए। मेहरारू के लइके जब कभी भी घर से डरियाओ तो ओकर पल्लू हमेशा पकड़े रहो, यक्को मिनट निगाह से गाफिल ना होए दो। ई बात तुम्हें समझाए ना कि नहीं समझाए ना आए? तब बूढ़े बुजुर्ग के बात एको सुने के तैयार ही ना होबो, तो ओपे ध्यान देबे ना करबो, नौटंकी दुनिया भर के बगरबो। भैया, बूढ़े बुजुर्ग के कभी ना कभी बात सुने के चाही। कौनो बूढ़ बुजुर्ग कुछ कहे तो का तुम्हें सुने के चाही, ध्यान देवे के चाही कि हाँ, अच्छे खातिर समझावत हमें। अरे हमार काका, तार कुल बतिया मानत रहेन हम, लेकिन दोनों परानी मंदिर गए रहेन दर्शन करे, तो कहिस हमार चप्पलवा तू रखावा करो, अब दर्शनवा कई आई, तब हम आई, तब तू जाए दर्शनवा कई आयो। अरे हमार काका, हम ओकर बैठा चप्पलवा रखावत रहेन काका, ऊ वैसे केहू के संगरी निपट गई हमार काका, बहुत बड़ा धोखा दोई के गई है हमें। हमार तो अब सबके ऊपर से भरोसा उठ गया, दई दुनिया के सबके ऊपर से। हाँ काका, इतना बड़ा धोखा दे के गई कि हमार सबके ऊपर से भरोसा उठ गया काका, हम बताई देत है। गजब होइ गे, बताओ, चप्पल के चक्कर में हियाँ तू मेहरारू से हाथ धोए बैठो। अरे चला जा ससुरी, 100-200 के चप्पल तो तोहर का बगत जात? अरे कम से कम तोहर मेहररुआ तो बची रहत, बचाई लेते मेहररुआ का। जाओ बच्चा, बुद्ध विवेक एको कामे नहीं करत, तोहार इस्तेमाले नहीं करबो, पे बूढ़ पुरनिया कहा सुनबे नहीं करबो। का कहे, कुछ एको दिमगवा कामे नहीं करत है सारे कहीं। अरे कम से कम मेहररुआ तो बचाई लेते हो। अरे नाई काका, चप्पलवा बहुत महंग रहा काका, बाटा कंपनी का चप्पलवा रहा काका, 1499 रुपया खरीद के दिहन ना काका, वही लालच में हम आई गए ना काका। हम कहन चप्पलवा महंग है, केहू टार न ले, यही नाते हम रुक गए। ई चप्पलवा के नाते आज ई दशा होई गए हमार काका। हमारे में तनिको गलती नाहीं है काका, का करी अब, मेहररुआ छोड़ के चली गई। तू हो एकदम बौरा है, काव कहे तू है, मंदिर मस्जिद कहूँ जात है मनई, तो भगवान में दिल दिमाग लगावे खातिर जात है। अब तू एक निगाह भगवान पे लगाए हो, एक ठो चप्पलो पे लगाए हो, तब का करबो? भगवान कहीं लियो, चप्पलवे रखाओ तू, मेहरारू का करबो? अब बैठ के चप्पल रखाओ, कौन काम मेहरारू के? हाँ, जब पाप मन में बसा है, मन मोर महुआ चित्त भुसैले, तब भगवानो कहत है। अब तू भुसैले में बैठा रहा, तुहैं मेहरारू लड़का पस्तुरानी जरूरत है का है? अरे काका, अब हम्मे और ना दुखी करो, नाहीं हम ही लागे जाए खुदकुशी कइ लेब, हम्मे धरती में नाहीं रहे के। एक तो हमार मेहरारू यही जाड़े हम्मे छोड़ के भाग गई कि दूसरे के लइके, और तू काका और हमरे जले में नमक छिड़कत हो काका। कम से कम हमें थोड़े सुकून से रोए गाए लिए दियो, रोए गाए लिए तनी हमरे जियरे के तीहा होइ जाई, संतुष्टि मिली कुछ हमें। तकलीफ तोहरा भर जिंदगी भर नाई है, लेकिन जौन परा है तौन खियावे देबो हमें। जाओ तोरे सब यहाँ से। नाई, नाई बच्चा, मरे गिरे के बारे में ना सोचो, बहुत बेवकूफी है। जैसे तुम्हें केहू के ऊपर शंका हुए या आवाजाही रहा हुए या फोन फान से बात होत रहा हुए, तो बताओ, हमरे सभे कौनो जुगाड़ भिड़ाई। तोहने से का पता मेहररुआ तहार मिलिन जाए, ना तुहें तकलीफिया हुए जड़वा भर। और नाई तो भाई, दुख तो तुहें अकेले काटे के परी का, ई तो केहू बाँटी नहीं सकत, तोहरे ही ऊपर है। हम नाई जानेन काका, जब से गवन हमार आ है, तब से हम एको दिन खत्ती घर छोड़बे नाई किहन। गाँव भरे मनइन के आवाजाही पाबंदी लगाए दिहन, केहू नाई आवत जात रहा। जेसे बातचीत होत रही घर के बहरे, घर से कौनो यारी दोस्ती नाई रहा केहू से काका। तब कैसे कहि दी केहू के ऊपर शंका है? हम बहुत ज्यादा वका मोहात रहेन, अपने जियरा से ज्यादा मोहात रहेन वका। एक नाते हमें बहुत तकलीफ है, तुसे हम काव बताई। बस यही तो चूक किहो है बच्चा, जैसे मेहरारू लइका आओ तब हरदम ओकर रखवारी करे खातिर ना बैठा रहा, चौबीसों घंटा निगाह तताए रहबो। मुँहे ताका करबो हरदम, लायक ओका एक ठो कमरा में करियाए देबो पशु कतन, तब का करे उ? तब का करे? आखिर सबका आजादी चाही खुले में सांस लिए। ऊ भी गई रही होई उ तोहरे आदत से, तोहार आदत उहे रहा, यही के नाते उ तोहरे पिछवाड़े पे लात मार के निकल गई है। हाँ भैया, सही कहो, जब ये 24 घंटा घर से बाहर नहीं निकलत रहे, हमेशा ततियाए रहत रहे मुँह पे, हमेशा वही का घुर घुर तकते रह जात रहे। हरदम रखवारी पेले रहबो, तब का करी? यही के नाते उ तुम्हें छोड़ के गई है, और कौनो बात नहीं है बच्चा, यही के नाते। अब रोए धोए बंद कर और पता लगाओ, केका लइके गई है उ, के ई मेर काम कर सकत है। पता लगाओ, कौनो हिसाब से ओका वापस लइके आवा जाए, तहार दुख हमसे देखा नाई जात है। एकदम करेजवा तक सालत है, आत्मा भक भक बरत है, का कहि दी, कुछ कहा सुनत बनत नाई है। अरे काका, जो ई मेर होइ जात तो राम और राम कहित, तहार गोड़वा धोए धोए हम जिंदगी भर पीत, तहार ई नेकी कबो भुलाइत नाई काका। अरे हमार काका, तोरे मरे बादो हम मूर्ति बनाई तोहार, रोज संझा सुबेरे पूजा करी, रोज जल चढ़ाइत काका। अरे, अरे बच्चा, रहा दियो, रो ना, गोड़ वोड़ ना पकड़ो, खाली ई पता करो, केका लइके भाग है उ। ये पूरे इलाका के चाहे जे होई, पूरे गोंडा जिला के हमार जिम्मेदारी है। अगर केहू यहाँ का लइके गया है, तो तहार मेहरारू तुम्हें मिलके रही, चाहे धरती पलट दिए पड़े हमें। हमार नाम हमारू प्रसाद प्रजापति ऐसे नाई है। हाँ बच्चा, गोड़ छोड़ दियो, खाली तू बस इतना पता लगा के बताए दियो, बाकी सब हमरे सब काम कर लिया जाए, तुम्हें कोनो चिंता नहीं है। हाँ तो बहिनी, भैया, बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लागे तो वीडियो का लाइक कर दिहा, चैनलवा सब्सक्राइब कर दिहा, और जे में वायरल वीडियो है चैनल के नाम हमरे, तनी सपोर्ट कर दिहा भैया लोग। कुटाई। हमरे दिल्ली से मिलत है और डीएम एसपी कप्तान तू होइ जाबो, तब्बो तू कहूँ हमें खाई नाहीं लेबो। हम पटीदार होई, आधा के हिस्सेदार होई। हमार रउआ तू नाहीं टेढ़ कर पबो, आधा क आधा हिस्सेदार होई, तोहार पटीदार होई, आधा क आधा हिस्सेदार होई। अब आए हो तू हमें पुलिस के धमकी दिए, तोहार भूसी छोड़ाई लेब हम, भूसी। और तू आए हो हमें धमकी दिए, भाग जाओ यहाँ से, नहीं बड़ी मार मारब, बड़ी मार मारब, भाग जाओ यहाँ से, बहुत मार मारब, भागो। ए बदलुआ, बंदूक उठाए ला तो इस सारे मार दे, यही लागे छितराई उतराई जाए, बहुत बोलत है ससुरा। उठाए ला बंदूक तो मार दे, कहीं खोपड़ी पकड़ छितराई जाए, खोपड़ी उपड़ी, बहुत बोलत है ससुरी। हाँ भैया, लियो, मार दो सारे, बहुत ज्यादा ही अंग्रेजी बोलत है। अंग्रेजी बूकत है तोरे समझ, लियो बंदूकिया, दाग दो सारे तो, कचुआ आया था ना। रुका रहो, आज तो यही लागे सब बात आज यहीं खतम होइ जाई। मार देब गोली सरऊ, आज खोपड़ी फाट जाई तो आज यहीं आज सब बात खतम होइ जाई। अरे रे रे, निबर, ई तू का करे लपटियान हो? हथियार नीचे करो, हथियार नीचे करो जल्दी, नीचे करो जल्दी। देखो सार, अभी नहीं सुनत है, नीचे कइ लो ससुरो, नहीं तो तोहार जिंदगी खराब होइ जाई, पूरा नात बात घर रिश्तेदार परेशान होइ जाबो जेल मा चक्की पीसत पीसत। नीचे कर बंदूक, जल्दी नीचे कर। नहीं, नहीं काका, तोहरे बीच में ना हो, हम रही चाहे धस जाई, वकर तोहरे बीच में ना हो। आज ने सार का हम दाग देब, इनकर खोपड़ी खोल देब, तब्बे हम मानब आज। नहीं, नहीं, निभर भैया, तू हमें बताओ, हथियार नीचे कर लो, हम यही लागे 2 मिनट मा तोहार निपटारा कराए देथन। हमें बताओ का मैटर है। पटीदार हो नास तोरे, अब सीएम कट मर जाब दोनों जोन है। हमें बताओ, 2 मिनट मा अब हम निपटारा कराए देथन। बताओ, हमें बात बताओ, का बात है? हाँ भैया नीबर, जब मुँह से बात होत है तो मुँह से बात करे चाही, हरबा हथियार नाय उठावे चाही। बौराई जात हो तू तो 2 मिनट मा एकदम घपघपाई के। काका, ये बर्दाश्त के सीमा एकदम पार कर चुका है और इन्हें हम छोड़ब ना, ये का जान लियो। अगर ये सीमा ना क्रॉस किए होते तो हम हरबा हथियार ना उठाई। ये एकदम सीमा क्रॉस कर दिए, हमरे बर्दाश्त के एकदम सीमा क्रॉस किए हैं, तब हम हथियार उठाए हैं। नाहीं, नाहीं, निबर भैया, हमहू सेती मा उन्हें छोड़े के नाहीं कहितन। अब एकर मतलब ई नाहीं कि उनके जनवे लइ लियो। अब जैसे पटीदार हुए, गाँवे बगावे जौन है लड़ भिड़ के आपन मन मनसावन पूरा कइ लेत हो, अब मार डरबो तब कैसे लड़बो भिड़बो बाबू? पटीदार का जान से नाहीं मारे के चाही बाबू, जब बगले रहिहैं तो लड़े भिड़े कामे आइबो बाबू, माना करो बात। अरे सानित रहते हो बाबू चिरौंजी लाल, तू तो मर्दम हरदम मजाके करत हो। यहाँ मारपीट कत्ल पर बात आई गया हो, तुम्हें हरदम मजाके सूझे रहते, एकदम बकचोदे आदमी हो यार तू का। अरे कहूँ झूठे थोड़ो ना कहित पेलई काका, तू नाहीं जानते हो ई कुल बतिया। उत्तर प्रदेश के ग्रामीण क्षेत्र मा पटीदार यही खत्ती होत हैं। उनके बढ़े पा, उनके कार लावे पा, उन पे मोटरसाइकिल लावे पा देख के जर मरत हैं, यही के नाते पटीदारी नाहीं खिए पावते हैं। खाली पटीदार एक काम खाली शिद्दत से करत हैं, झगड़ा लड़ाई, और कौनो काम जौन है बरोबरी के नाहीं करते हैं। झगड़ा लड़ाई एकदम बरोबरी के आर पार के करत हैं। उ कुल बात छोड़ो, अब यार मुद्दा पाओ और कहो सिकंदर और नीबर बाबू, तोहरे कुल का मैटर चलत है, कुल बताओ। और काहे मरे मरे पुतारू होई गए हो? का बाझा तोरे सब मा? दोनों जने पटीदार हो, आपस मा मिलजुल के रहे के चाही, तो तोरे कट्टा बंदूक उठा के दागे के बात करत हो। बताओ का बात है? काका, ये अत्य किया है, अत्य। अब इनके अत्य हमसे बर्दाश्त नाहीं होत है। ये आपन गाय लायक हमरे मुहार बांध दियत है। अब बताओ, ये कौनो बात हुए? और उ घूम घूम आए के हमरे दुआरा जौन है लैट्रिन बाथरूम करत ही गायन के, तो ई बर्दाश्त करबे हम? ई ना बर्दाश्त करबे, बिल्कुल ना बर्दाश्त करबे। इनके गाय दूध ये नहीं दिए और जौन है नुकसान हमरे दुआरी करे। कहो सिकंदर, तोहरे इतना खेत खरिहान है, कहूँ तू अपने गाय के लायक नाहीं बांध पाते हो, काहे ये नहीं दुआरी पे लायक बांधत हो और खाली रेड़ करत हो, झगड़ा करे जड़ जरत हो? काका, ये साफे साफ झूठ बोलत है, यम्मा यक्को अच्छर नाहीं सही है। रसरी उठाई लो, चलो धई दो, चलो देख लो, हमरे मुहारे जितना खूंटा गाड़ा है, कुल हमरे मुहारे गाड़ा है। ये साफे साफ झूठ बोलत है। नाहीं काका, सिकंदर झूठ बोलत है, ये साफे साफ झूठ बोलत है। खाली खुटवे इनके जमीनिया में है, खाली खुटवे इनके जमीनिया में, बकिया गइये भैंसिये जौन ही कुल आए के इनके दुआरो हगत मूतत ही, छिचिया लेदर मचावत ही। खाली खूंटा इनके जमीनी में, कुल जाके हमरे दुआरे बैठ के हगत खात ही। तो बताओ, ओका खत्ती हमरे का करी? ओकरे बाद कई बाजी इन्हें समझाएन, लेकिन ये माने तैयार ना है। इनके नाते जौन है, हम आपन दुआरा मुहारा साफ ना रखी। काका लोग बताओ। कहो सिकंदर, जब तोहरन के घर आमने सामने है, तो खुटवा 4-6 हाथ और वहर गाड़ देबो, तो कुछ तोहर बगद जात। नाई काका, तू असिलका बतिया जनते नाई हो। ऊ खुटवा चाचा 30 साल से वहाँ गाड़ा है, वका हम छेड़छाड़ करबे ना कियन, हमरे बाप दादे ओका गाड़ी ना, वका हम उखाड़े थोड़ो ना जाबे, वहीं बांध दिए थन। जैसे बंटवारा के पहले से खूंटा वही टाइम गड़ा है, तो वका हम काहे जाई उखाड़े पखाड़े भाई? जे बंटवारा किया है ते अपन किया है, हम का करे जाई? वहीं बांध दिए थन अपन चौवा चारा, का करी आखिर? तो वका खत्ती काहे गरमात हैं इतना, बंदूक लेके आए हैं? अरे कौनो जरूरी है दादा, कहीं ना सरसोईया लादो तो सरसोईया लादो। अब जब बंटवारा होइगा दोनों जनी का, तो आपन जौन है गाय भैंस दोनों जनी अपन अपने हिस्सा में रखो। अब कौनो जरूरी है कि जहाँ जौन गाड़ा रहा वहीं वो गाड़ा रही? अपन अपने हिसाब से जौन है मैनेजमेंट कर लियो अपन दोनों जनी। अब का जरूरी है दोनों जने आपस में लड़ो भिड़ो जौन है? यका कुल मामला ही कुल रफा दफा करो, खतम करो बात ही कुल ये। सिकंदर, ई कुल बात खतम करो, अब एका समझाए देथन तुहें, हमसे बुरा केहू होई नाहीं। अब तो ई तू जबरदस्ती बतुआत हो काका, जैसे ऊ खुटवा वह पुश्तैनी गाड़ा, तो वह गाड़ा रही काका, ऊ हटी वटी नाहीं। और ऊ खुटवा के बात रह गया, तो ऊ खुटवा हमरे लिए शुभ है, और वही में हमार भैंसिया 5 साल से बियात ही, तो खाली पड़िए पड़िया बियात ही, तो वही के नाते ऊ खूंटा ना यहाँ हुई ना वहाँ हुई, जौन जहाँ पड़ा है तौन पड़ा रही काका। अब बतकही ढेर ना करो। अब वका तो अलगट्टे हम कह ना पाइब काका लोग, ये इनके जौन मना कहे तौन ये करे, हम कुछ ना कह पाइब। अरे तो नास वही खुटवे खत्ती लड़कट मर जाबो तोरे। हे बेटउआ, जा दरिखना लइके आ, ये लागे खुटवा उखाड़ के हम बहाए दी कुल, यही आज खत्मे हो जाए बवाल। लइके आओ, जा, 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 दौड़ जा, दरिखना लाओ, यही लागे हम खोद दियो का, ले आओ। हाँ, सारे नहीं के वही नाते नाय रहाई सोते, नास तोहार भैंसिया राखा चाहत हो कि तोहरे अपने आप का राखा चाहत हो? जा बेटा लइके आओ, तुरंते दरिखना लइके आओ, खोद के भाई का बवाल खत्म होए लागे। जाओ बाबू, दरिखना लइके आओ, यही लागे कुल बवाल खत्म हो जाए। मेहरारू के लइके जब कभी भी घर से डरियाओ तो ओकर पल्लू हमेशा पकड़े रहो, यक्को मिनट निगाहे से गाफिल ना होए। ई बात तुम्हें समझाए ना कि नहीं समझाए ना, आए? तब बूढ़े बुजुर्ग के बात एको सुने के तैयार ही ना होबो, तो ओपे ध्यान देबे ना करबो, नौटंकी दुनिया भर के बगरबो। भैया, बूढ़े बुजुर्ग के कभी ना कभी बात सुने के चाही। कौनो बूढ़ बुजुर्ग कुछ कहे तो ओकर तुम्हें सुने के चाही, ध्यान दिए के चाही कि हाँ, अच्छे खत्ती समझावत हम। अरे हमार काका, तार कुल बतिया मानत रहेन हम, लेकिन दोनों परानी मंदिर गए रहेन दर्शन करे, तो कहिस हमार चप्पलवा तू रखावा करो, अब दर्शनवा कई आई, तब हम आई, तब तू जाए दर्शनवा कई आयो। अरे हमार काका, हम ओकर बैठा चप्पलवा रखावत रहेन काका, ऊ ऐसे केहू संग निपट गई हमार काका, बहुत बड़ा धोखा दोई के गई है हम। हमार तब सबके ऊपर से भरोसा उठ गया, दुनिया के सबके ऊपर से। हाँ काका, इतना बड़ा धोखा देके गई कि हमार सबके ऊपर से भरोसा उठ गया काका, हम बताई देई थे। गजब होई गे, बताओ, चप्पल के चक्कर में हियाँ तू मेहरारू से हाथ धोए बैठो। अरे चला जा ससुरी, 100-200 के चप्पल तो तोहार का बगत जात? अरे कम से कम तोहार मेहररुआ तो बची रहत, बचाई लेते मेहररुआ का। जाओ बच्चा, बुद्ध विवेक एको कामे नहीं करत, तोहार इस्तेमाले नहीं करबो पे, बूढ़ पुरनिया का सुनबे नहीं करबो। काव कहे, कुछ एको दिमकवा कामे नहीं करत है सारे के। अरे कम से कम मेहररुआ तो बचाई लेते हो। अरे नाई काका, चप्पलवा बहुत महंग रहा काका, बाटा कंपनी का चप्पलवा रहा काका, 1499 रुपये खरीद के दिहन ना काका, वही लालच में हम आई गए ना काका। हम कहन चप्पलवा महंग है, केहू टार न ले, यही नाते हम रुक गए। ई चप्पलवा के नाते आज ई दशा होई गए हमार काका। हमारे में तनिको गलती ना है काका, का करी अब, मेहररुआ छोड़ के चली गई। तू हो एकदम बौरहा है, काव कहे तू है, मंदिर मस्जिद कहूँ जात है मनई, तो भगवान में दिल दिमाग लगावे खत्ती जात है। अब तू एक निगाह भगवान पे लगाए हो, एक ठू चप्पलो पे लगाए हो, तब का करबो? भगवान कहीं लियो चप्पलवे रखाओ तू, मेहरारू का करबो? अब बैठ के चप्पल रखाओ, कौन काम मेहरारू के? हाँ, जब पाप मन में बसा है, मन मोर महुआ चित्त भुसैले, तब भगवानो कहत है। अब तू भुसैले में बैठा रहा, तू है मेहरारू लड़का पस्तरानी जरूरत का है? अरे काका, अब हम्मे और ना दुखी करो, नाय हम ही लागे जाए खुदकुशी कइ लेब, हम्मे ये धरती में नाय रह के। एक तो हमार मेहरारू यही जाड़े में हम्मे छोड़ के भाग गई केहू दूसरे के लइके, और तू काका और हमरे जले में नमक छिड़कत हो काका। कम से कम हमें थोड़े सुकून से रोए गाए लिए दियो, रोए गाए लिए तनी हमरे जियरा के तीहा हो जाई, संतुष्टि मिली कुछ हमें। तकलीफ तोरा भरी जिंदगी भर नाई है, लेकिन जौन परा है तौन खियावे देबो मैं, जाओ तोरे सब यहाँ से। नाई, नाई बच्चा, मरे गिरे के बारे में ना सोचो, बहुत बेवकूफी है ई। जैसे तुम्हें केहू के ऊपर शंका हुए या आवाजाही रहा हुए या फोन फान से बात होत रहा हुए, तो बताओ, हमरे सबे कौनो जुगाड़ भिड़ाई। तो इसका पता मेहररुआ तहार मिलिन जाए ना, तुम्हें तकलीफिया होए जड़वा भर। और नाई तो भाई, दुख तो तुम्हें अकेले काटे के परी का, ई तो केहू बांटी नहीं सकत, तोहरे ही ऊपर है। हम नाई जानेन काका, जब से गवन हमार आ है, तब से हम एको दिन खती घर छोड़बे नहीं किहन। गाँव भर के मनइन के आवाजाही पाबंदी लगाए दे हन, केहू नहीं आवत जात रहा। जेसे बातचीत होत रही घर के बहरे, घर से कौनो यारी दोस्ती नहीं रहा केहू से काका। तब कैसे कह दी केहू के ऊपर शंका है? हम बहुत ज्यादा वका मोहात रहेन, अपने जियर से ज्यादा मोहात रहेन वका। एक नाते में बहुत तकलीफ है, तुमसे हम काव बताई। बस यही तो चूक किहा है बच्चा, जैसे मेहरारू लेकर आओ तब हरदम ओकर रखवारी करे खातिर ना बैठा रहा, चौबीसों घंटा निगाह तताए रहबो, मुँहे ताका करबो हरदम, लायक ओका एक ठो कमरा में करियाए देबो पशु खतन, तब का करे उ? तब का करे, आखिर सबका आजादी चाही खुले में सांस लिए। ऊ भी गई रही हुई उ तोहरे आदत से, तोहार आदत उहे रहा, यही के नाते उ तोहरे पिछुआड़े पे लात मार के निकल गई है। हाँ भैया, सही कहो, जब ये 24 घंटा घर से बाहर नाहीं निकरत रहे, हमेशा ततियाए रहत रहे मुँह पे, हमेशा वही का घुइर घुइर तकते रह जात रहे। हरदम रखवारी पेले रहबो, तब का करी? यही के नाते उ तुम्हें छोड़ के गई है, और कौनो बात नाहीं है बच्चा, यही के नाते। अब रोई धोई बंद करो, पता लगाओ केका लइके गई है उ, के ई मेर काम कर सकत है। पता लगाओ, कोनो हिसाब से ओका वापस लइके आवा जाए, तहार दुख हमसे देखा नाहीं जात है। एकदम करेजवा तक सालत है, आत्मा भक भक बरत है, काव कहि दी, कुछ कहा सुनत बनत नाई है। अरे काका, जो ई मेर होइ जात तो रामो राम कहित, तहार गोड़वा धोए धोए हम जिंदगी भर पीत, तहारी नेकी कब्बो भुलाइत नाई काका। अरे हमार काका, तोरे मरे बादो हम मूर्ति बनाई तोहार, रोज संझा सुबेरे पूजा करी, रोज जल चढ़ाइत काका। अरे अरे बच्चा, रहै दियो, रो ना, गोड़ ओड़ ना पकड़ो, खाली ई पता करो केका लइके भाग है उ। ये पूरे इलाका के चाहे जे होए, पूरे गोंडा जिलवा के हमार जिम्मेदारी है। अगर केहू यहाँ का लइके गए है तो तहार मेहरारू तुहन मिलके रही, चाहे धरती पलट दिए पड़े हमें। हमार नाम भालू प्रसाद प्रजापति ऐसे नाई है। हाँ बच्चा, गोड़ छोड़ दियो, खाली तू बस इतना पता लगा के बताई दियो, बाकी सब हमरे सब काम कर लिया जाई, तुम्हें कोनो चिंता नाई है। हाँ तो बहिनी भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लागे तो वीडियो का लाइक कर दिहा, चैनलवा सब्सक्राइब कर दिहा, और जे में वायरल वीडियो है चैनल के नाम हमरे, तनी सपोर्ट कर दिहा भैया लोग। पुलिस के परीक्षा दिहन, पुलिस के, यूपी पुलिस के, और जैसे वर्दी पायन, पहिला खर्चा भत्ता तोहरे बनी, लई जाए थाने में, उ कुटाई कूटब, उ कुटाई कूटब कि देही बार नहीं जामी। लई जाए थाने में उ कुटाई कूटब, तोहार भूसी छूट जाई। बस वही लागे तू सुधर जाबो। अभी जितना तुम्हें बौराक हो, उतना तू बौराई लो। अरे पहिले रिजल्टवा तो आवे दियो, पहिले से बौरान घूमत हो, और तू कहूँ वर्दिया पायु गयो, तब्बो तू कुछ हमार नाई उखाड़ पाइबो। पुलिस उलिस का हम डेराइत ना है, पुलिस उलिस का सिकंदर जेबिया में धई के घूमत है, और एक ठू दुई ठू नाई, ऐसे 10-10 ठू का धई के घूमित है। नौकरिया खाई ले तोहार, खाई ले, कुछ ना कइ पइबो, कुछ ना कइ पइबो। हमार पावर हमें दिल्ली से मिलत है, सोझे दिल्ली से मिलत है, और डीएम एसपी कप्तान तू हो जाबो, तब्बो तू कहूँ हमें खाई नाई लेबो। हम पटीदार होई, आधा क हिस्सेदार होई। हमार रउआ तू नाई टेढ़ कइ पबो, आधा क आधा हिस्सेदार होई, तोहार पटीदार होई, आधा क आधा हिस्सेदार होई। अब आए हो तू हमें पुलिस का धमकी दिए, तोहार भूसी छोड़ाई लेब हम, भूसी। और तू आए हो हमें धमकी दिए, भाग जाओ यहाँ से, नहीं बड़ी मार मारब, बड़ी मार मारब, भाग जाओ यहाँ से, बहुत मार मारब, भागो। ए बदलुआ, बंदूक उठाए ला तो इस सारे मार दे, यही लागे छितराए उतराए जाए, बहुत बोलत है ससुरा। उठाए ला बंदूक तो मार दे, कहीं खोपड़ी पकड़ छितराए जाए, खोपड़ी उपड़ी, बहुत बोलत है ससुरी। हाँ भैया, लियो, मार दो सारे, बहुत ज्यादा ही अंग्रेजी बोलत है, अंग्रेजी बूकत है तोरे सामने। लियो बंदूकिया, दाग दो सारे तो, कचुआ आया था भाई ना। रुका रहा आज तो, यही लागे सब बात आज यहीं खतम होइ जाई। मार देब गोली सरऊ, आज खोपड़ी फाट जाई तो आज यहीं आज सब बात खतम होइ जाई। अरे रे नीबर, ई तू का करे लपटियान हो? हथियार नीचे करो, हथियार नीचे करो जल्दी, नीचे करो जल्दी। देखो सार, अभी नहीं सुनत है, नीचे कइ लो ससुरो, नहीं तो तोहार जिंदगी खराब हो जाई, पूरा नात बात घर रिश्तेदार परेशान हो जाबो जेल में चक्की पीसत पीसत। नीचे कर बंदूक, जल्दी नीचे कर। नहीं, नहीं काका, तोहरे बीच में ना हो, हम रही चाहे धस जाई, ओकर तोहरे बीच में ना हो। आज ने सार का हम दाग देब, इनकर खोपड़ी खोल देब, तब्बे हम मानब आज। नहीं, नहीं, निभर भैया, तू हम्मे बताओ, हथियार नीचे कइ लो, हम यही लागे 2 मिनट में तोहार निपटारा कराए दीथन। हम्मे बताओ का मैटर है। पटीदार हो ना तोरे, अब सीएम कट मर जाब दोनों जोन है। हम्मे बताओ, 2 मिनट में अब हम निपटारा कराए दीथन। बताओ, हम्मे बात बताओ, का बात है? हाँ भैया नीबर, जब मुँह से बात होत है तो मुँह से बात करे के चाही, हरबा हथियार नाय उठावे के चाही। बौराए जात हो तू तो 2 मिनट में एकदम घपघपाई के। कहता ये बर्दाश्त के सीमा एकदम पार कर चुका है और इन्हें हम छोड़ब नाहीं, एका जान लियो। अगर ये सीमा ना क्रॉस किए होते तो हम हरबा हथियार ना उठाई। ये एकदम सीमा क्रॉस कर दिए हैं, हमरे बर्दाश्त के एकदम सीमा क्रॉस किए हैं, तब हम हथियार उठाए हैं। नाहीं, नाहीं, निबर भैया, हमहू सेती मा उन्हें छोड़े के नाहीं कहितन। अब एकर मतलब ई नाहीं कि उनके जनवे लइ लियो। अब जैसे पटीदार हुए, गाँवे बगावे जौन है लड़ भिड़ के आपन मन मनसावन पूरा कइ लेत हो, अब मार डरबो तब कैसे लड़बो भिड़बो बाबू? पटीदार का जान से नाहीं मारे के चाही बाबू, जब बगले रहिहैं तो लड़े भिड़े कामे आइबो बाबू, माना करो बात। अरे सानित रहते हो बाबू चिरौंजी लाल, तू तो मर्दम हरदम मजाके करत हो। यहाँ मारपीट कत्ल पर बात आई रहा, तुहें हरदम मजाके सूझे रहते, एकदम बकचोदे आदमी हो यार तू का। अरे कहूँ झूठे थोड़ो ना कहित है पेलई काका, तू नाहीं जनते हो ई कुल बतिया। उत्तर प्रदेश के ग्रामीण क्षेत्र मा पटीदार यही खत्ती होत हैं। उनके बढ़े पा, उनके कार लावे पा, उन पे मोटरसाइकिल लावे पा देख के जर मरत हैं, यही के नाते पटीदारी नाहीं खिया पावते हैं। खाली पटीदार एक काम खाली शिद्दत से करत हैं, झगड़ा लड़ाई, और कौनो काम जौन है बरोबरी के नाहीं करते हैं। झगड़ा लड़ाई एकदम बरोबरी के आर पार के करत हैं। उ कुल बात छोड़ो, अब यार मुद्दा पा आओ और कहो सिकंदर और नीबर बाबू, तोहरे कुल का मैटर चलत है, कुल बताओ। और काहे मरे मरे पुतारू होई गए हो? का बाझा तोरे सब मा? दोनों जने पटीदार हो, आपस में मिलजुल के रहे के चाही, तो तोरे कट्टा बंदूक उठा के दागे के बात करत हो। बताओ का बात है? काका ये अति किया है अति, अब इनके अति हमसे बर्दाश्त नाहीं होत है। ये आपन गाय लाय के हमरे मुहार बांध दियत है। अब बताओ ये कौनो बात हुए? और उ घूम घूम आए के हमरे दुआर जौन है लैट्रिन बाथरूम करत ही गायन के, तो ई बर्दाश्त करबे हम? ई ना बर्दाश्त करबे, बिल्कुल ना बर्दाश्त करबे। इनके गाय दूध यन्ने दिए और जौन है नुकसान हमरे दुआरी करे। कहो सिकंदर, तोहरे इतना खेत खरिहान है, कहूँ तू अपने गाय के लायक नाहीं बांध पउते हो, काहे यनही दुआरी के लायक बांधत हो और खाली रेड़ करत हो, झगड़ा करे जड़ हेरत हो? काका, ये साफे साफ झूठ बोलत है, यम्मा यक्को अक्षर नाहीं सही है। रसरी उठाई लो, चलो धई दो, चलो देख लो, हमरे मुहारे जतना खूंटा गाड़ा है, कुल हमरे मुहारे गाड़ा है। ये साफे साफ झूठ बोलत है। नाहीं काका, सिकंदर झूठ बोलत है, ये साफे साफ झूठ बोलत है। खाली खुटवे इनके जमीनिया में है, खाली खुटवे इनके जमीनिया में, बकिया गइये भैंसिया जौन ही कुल आए के इनके दुआरो हगत मूतत ही, चिचिया लेदर मचावत ही। खाली खूंटा इनके जमीनी में, कुल जाए के हमरे दुआरे बैठ के हगत खात ही। तो बताओ ओका खत्ती हमरे का करी? ओकरे बाद कई बाजी इन्हें समझाएन, लेकिन ये माने तैयार ना है। इनके नाते जौन है हम अपन दुआरा मुहारा साफ ना रखी। काका लोग बताओ। कहो सिकंदर, जब तोहरेन के घर आमने सामने है तो खुटवा 4-6 हाथ और वहर गाड़ देबो तो कुछ तोहर बगदी जात। नाई काका, तू असिल का बतिया जनते नाई हो। उ खुटवा चाचा 30 साल से वहाँ गाड़ा है, ओका हम छेड़छाड़ करबे ना किहन, हमरे बाप दादे ओका गाड़ी ना, ओका हम उखाड़े थोड़ो ना जाबे, वहीं बांध दिए थन। जैसे बंटवारा के पहिलन से खूंटा वही टाइम गड़ा है, तो ओका हम काहे जाई उखाड़े पखाड़े भाई? जे बंटवारा किया है, ते अपन किया है, हम का करे जाई? वहीं बांध दिए थन अपन चौवा चारा, का करी आखिर? तो ओका कत्ती काहे गरमात हैं इतना, बंदूक लेके आए हैं? अरे कौनो जरूरी है दादा, कहीं ना सरसोईये लादो तो सरसोईये लादबो। अब जब बंटवारा होइगा दोनों जनी का, तो आपन जौन है गाय भैंस दोनों जनी आपन अपने हिस्सा में रखो। अब कौनो जरूरी है कि जहाँ जौन गाड़ा रहा वहीं वो गाड़ा रही? आपन अपने हिसाब से जौन है मैनेजमेंट कर लो आपन दोनों जनी। और का जरूरी है दोनों जने आपस में लड़ो भिड़ो? जौन है ये का कुल मामला ही कुल रफा दफा करो, खत्म करो बात ही कुल ये। सिकंदर, ई कुल बात खत्म करो और एका समझाए देथन तुहें, हमसे बुरा केहू होई नाहीं। अब तो ये तू जबरदस्ती बदुआत हो काका, जैसे ऊ खुटवा वह पुश्तैनी गाड़ा है तो वह गाड़ा रही काका, वो हटी वटी नाहीं। और ऊ खुटवा बात रही तो ऊ खुटवा हमरे लिए शुभ है, और वही में हमार भैंसिया 5 साल से बियाती तो खाली पंडिये पंडिया बियाती, तो वही के नाते ऊ खूंटा ना यहर हुई ना वहर हुई, जौन जहाँ पड़ा है तौन पड़ा रही काका। अब बतकही ढेर ना करो। अब वका तो अलगट्टे हम कह ना पाइब काका लोग, ये इनके जौन मना कहे तौन ये कहे, हम कुछ ना कह पाइब। अरे तो नास वही खुटवे खत्ती लड़कट मर जाबो तोरे। हे बेटउआ जा दरिखना लेके आ, ये लागे खुटवा उखाड़ के हम बहाई दी कुल, यही आज खत्मे हो जाए बवाल। लेके आओ, जा, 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 दौड़ जा, दरिखना लाओ, यही लागे हम खोद दियो का, ले आओ। हाँ, सारे नहीं के वही नाते नाय रहाइस होते। नास तोहार भैंसिया राखा चाहत हो कि तोहरे अपने आप का राखा चाहत हो? जा बेटा लेके आओ, तुरंत दरिखना लेके आओ, खोद के बहाई का, बवाल खत्म होए लागे। जाओ बाबू दरिखना लेके आओ, यही लागे कुल बवाल खत्म हो जाए। मेहरारू के लइके जब कभी भी घर से डरियाओ तो ओकर पल्लू हमेशा पकड़े रहो, एको मिनट निगाहे से गाफिल ना होए। ई बात तुम्हें समझाए ना कि नहीं समझाए ना आए? तब बूढ़े बुजुर्ग के बात एको सुने के तैयारे ना होबो, तो ओपे ध्यान देबे ना करबो, नौटंकी दुनिया भर के बगरबो। भैया, बूढ़े बुजुर्ग के कभी ना कभी बात सुने के चाही। कौनो बूढ़ बुजुर्ग कुछ कहे तो ओका तुम्हें सुने के चाही, ध्यान दिए के चाही कि हाँ, अच्छे खातिर समझावत हमें। अरे हमार काका, तोर कुल बतिया मानत रहेन हम, लेकिन दोनों परानी मंदिर गए रहेन दर्शन करे, तो कहिस हमार चप्पलवा तू रखावा करो, अब दर्शनवा कई आई, तब हम आई, तब तू जाओ दर्शनवा कई आयो। अरे हमार काका, हम ओकर बैठा चप्पलवा रखावत रहेन काका, उ वैसे केहू संगरी निपट गई हमार काका, बहुत बड़ा धोखा दइ के गई है हम, हमार तब सबके ऊपर से भरोसा उठ गए, दई दुनिया के सबके ऊपर से। हाँ काका, इतना बड़ा धोखा दे के गई कि हमार सबके ऊपर से भरोसा उठ गया काका, हम बताई देइत है। गजब होई गे, बताओ, चप्पल के चक्कर में हियाँ तू मेहरारू से हाथ धोए बैठो। अरे चला जा ससुरी, 100-200 के चप्पल तो तोहर का बगत जात? अरे कम से कम तोहर मेहररुआ तो बची रहत, बचाए लेते मेहररुआ का। जाओ बच्चा, बुद्ध विवेक एको कामे नहीं करत, तोहार इस्तेमाले नहीं करबो, पे बूढ़ पुरनिया का सुनबे नहीं करबो, का कहे कुछ एको दिमकवा कामे नहीं करत है सारे कहीं। अरे कम से कम मेहररुआ तो बचाए लेते हो। अरे नाई काका, चप्पलवा बहुत महंग रहा काका, बाटा कंपनी का चप्पलवा रहा काका, 1499 रुपये खरीद के दिहन ना काका, वही लालच में हम आई गए ना काका। हम कहन चप्पलवा महंग है, केहू टार न ले, यही नाते हम रुक गए। ई चप्पलवा के नाते आज ई दशा होई गए हमार काका। हमारे में तनिको गलती ना है काका, का करी अब, मेहररुआ छोड़ के चली गई। तू हो एकदम बौरा है, काव कहे तू है, मंदिर मस्जिद कहूँ जात है मनई, तो भगवान में दिल दिमाग लगावे खातिर जात है। अब तू एक निगाह भगवान पे लगाए हो, एक ठो चप्पलो लगाए हो, तब का करबो? भगवान कहीं लियो चप्पलवे रखाओ तू, मेहरारू का करबो? अब बैठ के चप्पल रखाओ, कौन काम मेहरारू के? हाँ, जब पाप मन में बसा है, मन मोर महुआ चित्त भुसैले, तब भगवानो कहत है। अब तू भुसैले में बैठा रहा, तू है मेहरारू लड़का पसपरानी जरूरत ही का है? अरे काका, अब हम्मे और ना दुखी करो, नाहीं हम ही लागे जाए खुदकुशी कइ लेब, हम्मे ये धरती में नाहीं रहे के। एक तो हमार मेहरारू यही जाड़े हम्मे छोड़ के भाग गई कि एक दूसरे के लइके, और तू काका और हमरे जले में नमक छिड़कत हो काका। कम से कम हमें थोड़ा सा कोई से रोई गाय लिए दियो, रोई गाय लिए तनी हमरे जियरे के तिहा होइ जाए, संतुष्टि मिली कुछ हमें। तकलीफ तोरा मेरी जिंदगी भर नाई है, लेकिन जौन परा है तौन खियावे देबो मैं। जा अब तोरे सब यहाँ से। नाई, नाई बच्चा, मरे गिरे के बारे में ना सोचो, बहुत बेवकूफी है ई। जैसे तुम्हें केहू के ऊपर शंका हुए या आवाजाही रहा हुए या फोन फान से बात होत रहा हुए, तो बताओ, हमरे सबे कौनो जुगाड़ भिड़ाई। तो इसका पता मेहररुआ तहार मिलिन जाए ना, तुम्हें तकलीफिया हुए जड़वा भर। और नाई तो भाई, दुख तो तुम्हें अकेले काटे के पड़ी है का, ई तो केहू बांटी नहीं सकत, तोहरे ही ऊपर है। हम नाई जानेन काका, जब से गवन हमार आ है, तब से हम एको दिन खती घर छोड़बे नहीं किए। गांव भर में मनइन के आवाजाही पाबंदी लगा दी है, केहू नहीं आवत जात रहा। जेसे बातचीत होत रही घर के बहरे, घर से कौनो यारी दोस्ती नहीं रहा केहू से काका। तब कैसे कह दी केहू के ऊपर शंका है? हम बहुत ज्यादा वका मोहात रहेन, अपने जियर से ज्यादा मोहात रहेन वका। एक नाते में बहुत तकलीफ है, तुमसे हम काव बताई। बस यही तो चूक किहा है बच्चा, जैसे मेहरारू लइका आओ तब हरदम वकर रखवारी करे खातिर ना बैठा रहा, चौबीसों घंटा निगाह दताए रहबो। मुँहे ताका करबो हरदम, लायक वका एक ठो कमरा में करियाए देबो पशु घतन, तब का करे उ? तब का करे, आखिर सबका आजादी चाही खुले में सांस लिए। उ बिगड़ रही होई उ तोहरे आदत से, तोहार आदत उहे रहा, यही के नाते उ तोहरे पिछुआड़े पे लात मार के निकल गई है। हाँ भैया, सही कहो, जब ये 24 घंटा घर से बाहर नहीं निकलत रहे, हमेशा दतियाए रहत रहे मुँह पे, हमेशा वही का घुर घुर तकते रह जात रहे, हरदम रखवारी पेले रहबो, तब का करी? यही के नाते उ तुम्हें छोड़ के गई है, और कौनो बात नहीं है बच्चा, यही के नाते। अब रोए धोए बंद करो, पता लगाओ केका लइके गई है उ, के ई मेर काम कर सकत है। पता लगाओ, कोनो हिसाब से ओका वापस लइके आवा जाए, तहार दुख हमसे देखा नाई जात है। एकदम करेजवा तक सालत है, आत्मा भक भक बरत है, काव कह दी, कुछ कहा सुनत बनत नाई है। अरे काका, जो ई मेर होइ जात तो राम और राम कही तो तहार गोड़वा धोए धोए हम जिंदगी भर पीत, तहार ई नेकी कब्बो भुलाइत नाई काका। अरे हमार काका, तोरे मरे बादो हम मूर्ति बनाए तोहार रोज संझा सुबेरे पूजा करी, रोज जल चढ़ाइत काका। अरे, अरे बच्चा, रहाई दियो, रो ना, गोड़ वोड़ ना पकड़ो, खाली ई पता करो केका लइके भाग है उ। ये पूरे इलाका के चाहे जे होई, पूरे गोंडा जिला के हमार जिम्मेदारी है। अगर केहू यहाँ का लइके गए है तो तहार मेहरारू तुहन मिल के रही, चाहे धरती पलट दिए पड़े हमें। हमार नाम घमालू प्रसाद प्रजापति ऐसे नाई है। हाँ बच्चा, गोड़ छोड़ दियो, खाली तू बस इतना पता लगा के बताई दियो, बाकी सब हमरे सब काम कर लिया जाए, तुम्हें कोनो चिंता नाई है। हाँ तो बहिनी भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो का लाइक कर दिहा, चैनलवा सब्सक्राइब कर दिहा, और जे में वायरल वीडियो है चैनल के नाम हमरे, तनी सपोर्ट कर दिहा भैया लोग। पुलिस के परीक्षा दिहन, पुलिस के, यूपी पुलिस के, और जैसे वर्दी पायन, पहिला खर्चा भत्ता तोहरे बनी, लई जाए थाने में उ कुटाई कूटब, उ कुटाई कूटब कि देही बार नहीं जामी। लई जाए थाने में उ कुटाई कूटब, तोहार भूसी छूट जाई। बस वही लागे तू सुधर जाबो। अभी जतना तुहें बौराए को वतना तू बौराए लो। अरे पहिले रिजल्टवा तो आवे दियो, पहिले से बौरान घूमत हो, और तू कहूँ वर्दिया पायु गयो तब्बो तू कुछ हमार ना उखाड़ पाइबो। पुलिस उलिस का हम डेराइत ना है, पुलिस उलिस का सिकंदर जेबिया में धई के घूमत है, और एक ठू दुई ठू ना, ऐसे 10-10 ठू का धई के घूमित है। नौकरिया खाई ले, तोहार खाई ले, कुछ ना कर पैबो, कुछ ना कर पैबो। हमार पावर हमें दिल्ली से मिलत है, सोझे दिल्ली से मिलत है, और डीएम एसपी कप्तान तू हो जाबो, तब्बो तू कहूँ हमें खाई ना लेबो। हम पटीदार होई, आधा के हिस्सेदार होई। हमार रउआ तू ना टेढ़ कर पैबो, आधा के आधा हिस्सेदार होई, तोहार पटीदार होई, आधा के आधा हिस्सेदार होई। अब आए हो तू हमें पुलिस के धमकी दिए, तोहार भूसी छोड़ाई लेब हम, भूसी। और तू आए हो हमें धमकी दिए, भाग जाओ यहाँ से, नहीं बड़ी मार मारब, बड़ी मार मारब, भाग जाओ यहाँ से, बहुत मार मारब, भागो। ए बदलुआ, बंदूक उठाए ला तो सारे मार दे, यही लागे छितराई उतराई जाए, बहुत बोलत है ससुरा। उठाए ला बंदूक तो मार दे, कहीं खोपड़ी पकड़ छितराई जाए, खोपड़ी उपड़ी, बहुत बोलत है ससुरी। हाँ भैया, लियो, मार दो सारे, बहुत ज्यादा ही अंग्रेजी बोलत है, अंग्रेजी बूकत है तोरे सामने। लियो बंदूकिया दाग दो सारे तो, कचुआ आया तब ना। रुका रहो आज तो, यही लागे सब बात आज यहीं खतम हो जाई। मार देब गोली सरऊ, आज खोपड़ी फाट जाई तो आज यहीं आज सब बात खतम हो जाई। अरे रे नीबर, ई तू का करे लपटियान हो? हथियार नीचे करो, हथियार नीचे करो, जल्दी नीचे करो, जल्दी। देखो सार, अभी नहीं सुनत है, नीचे कइ लो ससुरो, नहीं तो तोहार जिंदगी खराब हो जाई, पूरा नात बात घर रिश्तेदार परेशान हो जाबो जेल में चक्की पीसत पीसत। नीचे कर बंदूक, जल्दी नीचे कर। नहीं, नहीं काका, तोहरे बीच में ना हो, हम रही चाहे धस जाई, ओकर तोहरे बीच में ना हो। आज इन्हें सार का हम दाग देब, इनका खोपड़ी खोल देब, तब हम मानब आज। नहीं, नहीं, निभर भैया, तू हमें बताओ, हथियार नीचे कर लो, हम यही लागे 2 मिनट में तोहार निपटारा कराई देथन। हमें बताओ का मैटर है? पटीदार हो नास तोरे, अब सीएम कट मर जाब दोनों जोन है। हमें बताओ, 2 मिनट में अब हम निपटारा कराई देथन। बताओ, हमें बात बताओ, का बात है? हाँ भैया नीबर, जब मुँह से बात होत है तो मुँह से बात करे चाही, हरबा हथियार नाय उठावे चाही। बौराई जात हो तू तो 2 मिनट में एकदम घपघपाई के। काका, ये बर्दाश्त के सीमा एकदम पार कर चुका है और इन्हें हम छोड़ब ना, एका जान लियो। अगर ये सीमा ना क्रॉस किए होते तो हम हरबा हथियार ना उठाई। ये एकदम सीमा क्रॉस कर दिए, हमरे बर्दाश्त के एकदम सीमा क्रॉस किए हैं, तब हम हथियार उठाए हैं। नाई, नाई, निबर भैया, हमहू सेती मा उन्हें छोड़े के नाई कहितन। अब एकर मतलब ई नाई कि उनके जनवे लइ ल्यो। अब जैसे पटीदार हुए, गाँवे बगावे जौन है लड़ भिड़ के आपन मन मनसावन पूरा कइ लेत हो, अब मार डरबो तब कैसे लड़बो भिड़बो बाबू? पटीदार का जान से नाई मारे के चाही बाबू, जब बगले रहिहैं तो लड़े भिड़े कामे आइबो बाबू, माना करो बात। अरे सानी तो रहते हो बाबू चिरौंजी लाल, तू तो मर्दम हरदम मजाके करत हो। यहाँ मारपीट कत्ल पर बात आई गया, तुम्हें हरदम मजाके सूझे रहते, एकदम बकचोदे आदमी हो यार तू का। अरे कहूँ झूठे थोड़ो ना कही ते पेलई काका, तू नाई जनते हो ई कुल बतिया। उत्तर प्रदेश के ग्रामीण क्षेत्र मा पटीदार यही खत्ती होत हैं, उनके बढ़े पा, उनके कार लावे पा, उन पे मोटरसाइकिल लावे पा देख के जर में रहते हैं, यही के नाते पटीदारी नाई खिए पाते हैं। खाली पटीदार एक काम खाली शिद्दत से करत हैं, झगड़ा लड़ाई, और कौनो काम जौन है बरोबरी के नाई करते हैं। झगड़ा लड़ाई एकदम बरोबरी के आर पार के करत हैं। उ कुल बात छोड़ो, अब यहर मुद्दा पाओ और कहो सिकंदर और नीबर बाबू, तोहरे कुल का मैटर चलत है, कुल बताओ। और काहे मरे मरे क उतारू होई गए हो? काव बाझा तोरे सब मा? दोनों जने पटीदार हो, आपस में मिलजुल के रहे के चाही, तो तोरे कट्टा बंदूक उठाए के दागे के बात करत हो। बताओ का बात है? काका, ये अत्य किया है, अत्य। अब इनके अत्य हमसे बर्दाश्त नाय होत है। ये आपन गाय लायक हमरे मुहार बांध दियत है। अब बताओ, ई कौनो बात हुए? और उ घूम घूम आए के हमरे दुआरा जौन है लैट्रिन बाथरूम करत ही गायन के, तो ई बर्दाश्त करबे हम? ई ना बर्दाश्त करबे, बिल्कुल ना बर्दाश्त करबे। इनके गाय दूध यन नहीं दिए और जौन है नुकसान हमरे दुआरी करे। कहो सिकंदर, तोहरे इतना खेत खरिहान है, कहूँ तू अपने गाय के लायक नाय बन पउते हो, काहे ये नहीं दुआरी पे लायक बांधत हो और खाली रेड़ करत हो, झगड़ा करे जड़ हेरत हो? काका, ये साफे साफ झूठ बोलत है, यम्मा यक्को अक्षर नाई सही है। रसरी उठाई लो, चलो धई दो, चलो देख लो हमरे मुहारे जितना खूंटा गाड़ा है, कुल हमरे मुहारे गाड़ा है। ये साफे साफ झूठ बोलत है। नाई काका, सिकंदर झूठ बोलत है, ये साफे साफ झूठ बोलत है। खाली खुटवे इनके जमीनिया में है, खाली खुटवे इनके जमीनिया में, बकिया गइये भैंसिया जौन ही कुल आए इनके दुआरो हगत मूतत ही, छिचिया लेदर मचावत ही। खाली खूंटा इनके जमीनी में, कुल जाके हमरे दुआरे बैठ के हगत खात ही। तो बताओ, ओका खत्ती हमरे का करी? ओकरे बाद करू बाजी इन्हें समझाएन, लेकिन ये माने तैयार ना है। इनके नाते जौन है हम आपन दुआरा मुहारा साफ ना रखी। काका लोग बताओ। कहो सिकंदर, जब तोहरन के घर आमने सामने है, तो खुटवा 4-6 हाथ और वहर गाड़ देबो तो कुछ तोहार बगद जात। नाई काका, तू असिलका बतिया जनते नाई हो। ऊ खुटवा चाचा 30 साल से वहाँ गाड़ा है, ओका हम छेड़छाड़ करबे ना कियन। हमरे बाप दादे ओका गाड़िन ना, ओका हम उखारे थोड़ो ना जाबे, वहीं बांध दिए थन। जैसे बंटवारा के पहिलन से खूंटा वही टाइम गड़ा है, तो ओका हम काहे जाई उखारे पखारे भाई? जे बंटवारा किया है ते अपन किया है, हम का करे जाई? वहीं बांध दिए थन अपन चौवा चाला, का करी आखिर? तो ओका खतिया काहे गरमात हैं, अपना बंदूक लेके आए हैं? अरे कौनो जरूरी है दादा, कहीं ना सरसोईया लादो तो सरसोईया लादबो। अब जब बंटवारा होइगा दोनों जनी का, तो आपन जौन है गाय भैंस दोनों जनी अपन अपने हिस्सा में रखो। अब कौनो जरूरी है कि जहाँ जौन गाड़ा रहा वहीं वो गाड़ा रही? अपन अपने हिसाब से जौन है मैनेजमेंट कर लियो अपन दोनों जनी। अब का जरूरी है दोनों जने आपस में लड़ो भिड़ो? जौन है यका कुल मामला ही कुल रफा दफा करो, खत्म करो बात ही कुल ये। सिकंदर, ई कुल बात खत्म करो, अब एका समझाई देथन तुम्हें, हमसे बुरा तो होई नहीं। अब तो ई तू जबरदस्ती बतुआत हो काका, जैसे ऊ खुटवा वह पुश्तैनी गाड़ा है तो वह गाड़ा रही काका, ऊ हटी वटी नाई। और ऊ खुटवा के बात रह गया तो ऊ खुटवा हमरे लिए शुभ है, और वही में हमार भैंसिया 5 साल से बियात थी तो खाली पड़िए पड़िया बियात थी, तो वही के नाते ऊ खूंटा ना यहाँ हुई ना वहाँ हुई, जौन जहाँ पड़ा है तौन पड़ा रही काका। अब बतकही ढेर ना करो, अब वका तो अलगट्टे हम कह ना पाइब काका लोग, ये इनके जौन मना कहे तौन ये करे, हम कुछ ना कह पाइब। अरे तो नास वही खुटवे खत्ती लड़कट मर जाबो तो रे। हे बेटुआ जा दरिखना लेके आ, ये लागे खुटवा उखाड़ के हम बहाई दी कुल, यही आज खत्मे हो जाए बवाल। लेके आ जा, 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 दौड़ जा, दरिखना लाओ, यही लागे हम खोद दियो का, ले आओ। हाँ, सारे नहीं के वही नाते नाय रहा सोचते ना।